हेलो दोस्तों, नमस्कार। आप लोग कैसे हैं? हमारे नए ब्लॉग में आप लोग को स्वागत है, रूपा मिथुन ब्लॉग में। और आज जे भैया मिला है, इनसे चलते ही बात करें, आप लोग को कैसे लगे देखे। और भैया? सब ठीक है। का करता है? कुछ नहीं, यही घसिया में बैठा रहे, एक हरियाली दिखत रहे, कैसे पढ़त ओढ़त आ कि नहीं? पढ़ाइया तो सबके छूट गया। काहे छोड़ दे? हाँ? का करी, पैसा के बगैर कौन पढ़ाई होई? अरे राजू, सरकारी में पढ़ा। अरे सरकारी सिर्फ नाम के होत है, हुआँ पैसो लागत है, हुआँ हर चीज की पैसा नहीं लागत। जा हुआँ अरे मिलबो तो करत है, खतवा हुआँ फीस देके पड़त है, 25 रुपया हमार फीस तो देंगे पड़त ना, पैसवा कहाँ से आए? आवत है? खतवा में कहाँ आवत है? कौनो नहीं, ऐसे सब काहे के होत है? हमरे के में तो नहीं आएगा। अरे इतना खाता में पैसा आवत है राजू, कैसे ना, पढ़त है? ना, ना, जीआईसी पढ़ते हैं ना, जीआईसी में। जीआईसी का आवा, ई कहाँ है? ई का आवा, प्रतापगढ़ में इतना बड़ा स्कूल है। अरे हम ना देखे, कैसे चला जा? अरे चल के हम यहाँ एडमिशन करवाओ तो हम जानी। अच्छा, सब चीज लेके आया, हम एडमिशन करवा देबे। का का चाही फिर ओके आधार कार्ड लागे, निवासन कार्ड लागे, और ड्रेस व्रेस सब बढ़िया बनवा ले, सफेद में। Jeans pant? नहीं यार। हाँ। सफेद कुर्ता लागे, शर्ट, कुर्ता पैजामा बढ़िया से पहन ला। हम लोअर में चली, सबसे अलग। वाह, क्या सीन है, वाह, क्या सीन है। अलग दिखाया। लोअर टी शर्ट में आए, कौनो दिक्कत तो नहीं ना? हाँ, हाँ, बढ़िया रहे। टीचर टीचर के समझा देंगे। हाँ, हाँ। यही लड़का आवत है। हाँ, ठीक है। ख्याल रखिए। और को मारे ना। हाँ, सही कहा था। पढ़े जात रहे, इतना दिन का आवत है, पढ़ावा कुछ सुनावा। ए से एप्पल, बी फॉर पापा। ई का बा? अरे पढ़े है, जौन कल भेजे गरान, स्कूलिया में गए, टीचर हमका पढ़ाए न, वही तो पढ़े। फॉर एप्पल पढ़े यहाँ? हाँ, बी फॉर बाबा। बाबा कहाँ बाबा, जौन सत्संग में आए हैं का? अरे जोगी बाबा। एक बात बताई, एक बात, नई बात सुने, यहाँ प्रतापगढ़ में केहू आए है बाबा, बहुत लाइन लागत है। अरे तुम्हें प्रसाद उरसाद चढ़ावे को, यही लिए हम ना गए। अच्छा, का फायदा बा हुआँ गए के? अरे हुआँ जाए के काम से आत्मा के संतुष्टि मिला थे। का मिले? हाँ, और हुआँ हवा के एसी उसी के बेहतरीन हवा मिले। अरे बाबा तो एसी में बैठा रहा थे, का बढ़िया उनके खातिरदारी हो, जे जात जवन धूपे में बैठा बा। अरे हुआँ जाबे ना, हुआँ हवा मिले, बाकी चार आदमी बतलाबे बोलबे, हुआँ हमार जान पहचान होई। हाँ। फिर हुआँ से हम एडमिशन करवा लेब नया स्कूल में। हाँ। चला फिर चला जाए, एक दाएं देखा चला कल, कल चला, जल्दी चला फिर। कल कई बजे चला जाए? कल कौनो भी टाइम पे चला। चला ठीक है, तू फोन करे हमें लगे। बिल्कुल करब। हाँ, हम तो चले होए। हाँ, बाइक से चला फिर। हाँ। अच्छा, एक बात है। रिक्शा पे चक्कर आवत है। बाइक से चलबे? हाँ। अरे आजकल इन्फेक्शन फैला बा, आँख उठत बा, लाल हो जात। अरे उ तो ऐसा पुलवा है। पुलवा नहीं यार, सही उठत बा आँख। ऐसे पुलवा है भैया। मैं बच्चा का उठा रहा ना बेटा? ठीक होइ गल बा। ठीक होइ गया? नहीं ठीक। जाए के दवा ला। दवा ले ला, ठीक हो जाए। लाल भरानी, इन्फेक्शन जौन फैले रहा, दवाई डाए एक बार। ऐसा फुलवा है। ऐसा फुलवा का होता है? ऐसा फुलवा है, अखिया में लाल लाल हो जात है। ए भैया, हमरा के इंग्लिश ना आवेला इतना। अरे हिंदी हवा है। हिंदी में बोला, लाल अखिया लाल हो जाती है। अखिया लाल हो गया, फिर चश्मा लगा के फैशन कमाल हो गया। हाँ, ऐसा बोले चाहिए। अच्छा, एक बात, अच्छा गाना सुनाई देते तू। गनवा नाही ना आवत हमका, बतावत हम गाई ना। चिंटू के गाना सुने यार। भोजपुरी। चिंटू का बा? अरे चिंटू बहुत बड़ा स्टार है भोजपुरी का है। ओ, ऊपर जौन रहत है सीढ़िया पे? चिंटू पांड़े हैं। चिंटू लाल है। पांड़े हैं। के आ का? पांडे जी का बेटा। ना, ना, ऊ नहीं। हम चपक के नहीं के लेखत कहू। तो? आऊ का? क्या राजू, तू तो वहाँ एकदम हम तो दूरे दूर भागत है। तोका मेहरारू मिलबो न करे, तू नहीं, नहीं, हम का करब हुआँ जाए के? रड़ुआ रहबे सारे जिंदगी। हमका अच्छा नहीं लगत। सही बात बताई हो जा, सब अच्छा लागे, रड़ुए रहबे तू अब। कैसे बताई तोका, कहाँ जाई, केकरे पास जाई? बतावत तो वही ऐसे आवा करा, देखा कितना बढ़िया हर चीज है। देख ले, वो आंटी बैठी हैं, हंसती हैं। अरे दिखाओ खा दे कायदे से। गाइस, यहाँ बगल में आंटी बैठी हैं, अंकल के बगल में, अंकल से वार्तालाप कर रही हैं। मजा ले रही हैं सब। एंटरटेन हो रही हैं। 3:30 हो रही है। शाम हो गया गाइस। मिलते हैं अगले ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय। बाय। ये बेटा देखो कितना क्यूट है।